जय राम, जय राम। हे गाड़ी देवता, हम एक ठी लइ चलत ही, हमरे घरे चला, चार ठी बन जा। गाड़ी देवता की जय हो, गाड़ी देवता की। अरे, झटका ना लागे। डमरू भैया, अरे आराम से डमरू भैया। डमरू भैया, नई गाड़ी लेहा का? हाँ यार राजू, नहीं का अब्बे लेके उते ही एका। हाँ, तो लड्डू उड्डू? ए यार, तोहरो दिमाग खराब है। अबे चलते घरे के पूजा पाठ कई के आराम से, का नाम है, तो आवा लड्डू खाया घरे की तरफ, ठीक है? ठीक है, चला आवत हम लड्डू खाए। हाँ, हाँ, पहले ना पहुँचे, अबे पूजा पाठ करब तब आया। पूजा पाठ कइला हम जाम, पूजा पाठ करे यहाँ, जा। ठीक है, आराम आराम जाया, आवत है लड्डू। सुना, हाँ। गाड़ी के आगे ना आए के फाट परा करा। अरे नहीं यार। साला सबके पास इतना पैसा वैसा, सब गाड़ी वाड़ी ले लेता, हमरे जेबी में एको रुपये ना है ना। दुआई हो राम जी हो, आइ गएन अपने घरे दुआरे। चली पूजा पाठ कैली, एक से चार गाड़ी होइ जाए हमार। चली पूजा पाठ कैके आई, नई गाड़ी अपन। दुआई भगवान। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हे राम हो, हे भगवान, हे देवता, हे राम दुहाई। हम हुआं से कहि के चला रहन के जो ना एक गाड़ी के बदली जो ना चार गाड़ी होइ जाए, जो ना यहाँ हमार एको गाड़ी ना रह गए। हे देवता, हे भगवान, हे देवता, हे भगवान, हे भैया, हे। का हो, कैसे आ गया हमरे लगे? कहो भैया, हमारी नई गड़िया देखे रहा। कहो यार, एक तो तोहार गाड़ी देखे वैसे न हमारे यहाँ शरीर खून जर जाता है, इतनी जलन होती है, हम तोहार गाड़ी देखम, ओका देखे वैसे न हम जल जात ही। लेके आया हा तू, हम तोहार गाड़ी देखम। यार देखे यहाँ ना भाषणबाजी ना दे हमका तू। अरे यहाँ का राजू, तोहार गाड़ी देखे हमार खून खौलता है, हम तोहार गाड़ी देखा, जा यहाँ से। ससुरऊ से आपन गाड़ी पूछत है, ये जो ना पट्टीदारो देख के जरत यहाँ। पाती सारा लगाए ही, एक बाल्टी पानी डारे के नाय ने सारे कहाँ का कहत है, और घूमत रहत है दिन भर 24 घंटा है हरी भरी, एकदम साला निकम्मा निकल गया है। कस रे, ई केका गाड़ी है, पैदल नहीं घेराए ले आवत है? अरे भैया, एजेंसी से तुरंत निकला, पैदल लेके उते ही है का? अरे सही महा त एजेंसी से लेके आवत हा गड़िया? हाँ भैया, देखा अबे नंबर प्लेट वे ना पड़ा, पैदल लेके आवत है का एजेंसी से। हाँ, नंबर उम्बर तो अबे ना पड़ा है। हम तो तुका एकदम नालायक समझत रहेन, लेकिन तै तो काबिल निकर गए। तो जब इतना पैसा धरे रहे तै, तो बताए होते, हम केहू के भेज देइत का, ओकरा चला के लेके आवत गाड़ी आराम से। अरे भैया, सब बात छोड़ा, अब चला पूजा वूजा हुए। लड्डू उड्डू ले आए हा? नहीं भैया। तो कौन पूजा होए? पहले जाके लड्डू ले आवा, नहीं चार आदमी आए जइहें दुआरे। अब ले पैसा, जा लड्डू लेके आवा। जानता हा? हाँ। पहले ले जाके गाड़ी खड़ी करके आवा, और कोई बात पैसा ले जाके लड्डू ले आवा। ले पैसा ले जाए के निकाल को हाथ लड्डू लेके आवा। लेके आवत ही हम। बांटा चारों ओरी। बहुत सही काम करिस भैया, हमार गाड़ी ले आए दिहिस, अब हमका खाली कुछ करे के ना है ना। अब भैया खाली सेठ बन के हम घूमब यहाँ पे बैठ के, बस। गाड़ी एकदम नई नई है, बहुत सही है गड़ियो एकदम, साला जैसे दूध इसके दुही गया है एजेंसिया से। कहाँ चला गा सार, अबे तक अउबे ना आए भा, जाई देखी का। ओ, हे भैया। हाँ, हाँ। ऐसे क्यों गाड़ी ले जात देखे, हाँ? अरे, हम हियाँ गाड़ी रखावत ही, हमार भैया खुदे एक गाड़ी ले आई नई, रुका रहा, लड्डू लावे का है, बस का कहत आवे, लड्डू खा। तोहरो बुद्धि भ्रष्ट भया है राजू नहीं के, हियाँ हम संगपाता है, जो ना हमार गाड़ी गायब होइ गया है और तुम्हें लड्डू के पड़ी बाटा। अरे भैया, हमार एजेंसी से ले आया है नई एकदम। अरे राजू नहीं के, हमहू तो एजेंसी से लेके आए हैं, ठीक है? और जैसे घर के अंदर गए पूजा के थाली ले आवे और बहरवा आके देखत हमार गड़िए ना आए ना। गड़िए ना आए ना? हाँ, गायब होइ गया है। अरे डमरू भाई, 2 मिनट रुका भैया, हमार लड्डुया ले गा है, बस लेके आवे, लड्डुया खाए लिया। राजू नहीं के, हम लड्डू ना तहा ना खाए पाउब। हम चला पहले ता गड़िया देख ली, चला जल्दी। चला, चला फिर गड़िया देख ली। हे भगवान, हमरो गड़िया मिलवा देते तो आज अच्छा होइ जात काम हमरो। का यार राजू नहीं के, हमरे दुअरवा गड़िया ढनगना के अपने दुअरवा खड़ी कर लिया, कहता का जो ना हम नई एजेंसी से खरीद के लेके आवा बाटी। अरे चुप रहते हैं यार, भैया का कहत है जो ना हमारे भैया अब नई एजेंसी से निकलवा के ले आया है। तोरो दिमाग खराब है? का दिमाग खराब है? और का? हमरे दुअरवा ढनगना लेके आए बाटे कि एजेंसी से निकलवा के लेके आए बाटे? ढनगना के ले आए हैं? और का? हाँ यार, हटा राजू नहीं के। तो सबके कार। क्या आएगा है? इससे पूछा साले से मुँह बयाया है कि हमरे दुअरवा से लेके आया है कि ना है? पूछा ऐसे। का वा बे, चारों वारी हमारे तो बेइज्जती करावत हा पूरे गांव में। ई डमरू भाई गाड़ी चोराए ले आता है। का करी भैया, हमका जो ना पैसा वैसा देते ना, हमका अपने गर्लफ्रेंड के फोन बनवावे के रहन, तो हम कहीं डमरू भाई गाड़िया लाके तुका चूतिया बना दी। ना, एक दिन अपने गर्लफ्रेंड के चक्कर में ना ई डाका डाए और यहू जूता खाए और तुहू जूता खवाए। हमरे गाड़ी के सामने फट। वो सही कहत है, अगर तै हियां से कमाए न गए ना, तो तै सही में हमका जूता खवाए देबी। सही बात ना सुनबी तै। देखा सारे, हेराए हेराए हमार गाड़ी मिल जाए। ऐसे ससुरऊ तू देख देख जरा, और जिंदगी भर तोरे गाड़ी कबो जुआए ना। और ठीक है, जाती पूजा पाठ करे, ठीक है, लड्डू खाए को चला आए, ठीक है। इसे देख देख जरता है। जय हो। गाड़ी ली हम ससुर का एक जो ना है, छाती फाटे जो ना है पटीदार के। जय हो पटीदार के, जय हो पटीदार के।